पार्थ। हाँ? जौन जौन हम तुमसे पूछब, अगर तू ओका बता ले जाबू ना, तो तुका हम काल लस्सी पियाउब। यार, तू ऐसे बोला तो पिछली बार बोले रहो 50 रुपया देबे, 50 रुपया देबे नहीं भरे हो। अरे, अब की बताओ, वही में ऐड होइ जी। नहीं। पूछी? फिर पूछ लियो। ई बताओ हाँ? कि क्षेत्रफल की दृष्टि से अपने भारत में सबसे बड़ा राज्य कौन सा है? राजस्थान। अरे, तू तो यार ऑप्शनो नहीं लेहो, बता देहो तुरंत है। तो? अच्छा, अब की बताओ। हाँ। सबसे ज्यादा पढ़ा लिखा अपने भारत में कौन राज्य में पावा जात है? सबसे ज्यादा? केरल। कहूँ से गूगल वूगल मारो का? अरे यार, मोबाइलिए नहीं ना हमें लगे। जब लाइटिया नहीं आती है, मम्मी के मोबाइलिए नहीं चार्ज होती है, का करबे हम? अच्छा।